बाबू जानता है, जवन पैसो दे रहे ना, ठंडी ला सोनो लाई यही है। का हुआ है? ला पिया बे, तोहरे गर्मी लागे लगे, पकड़ा पहले। तो दारू है रे पगला। बाबू, हमरे गर्मी लाग जा ना। ससुरे का पैसा दे है, पैसा दे है, लाई है दारू, हमका पियावे दारू। हाँ, और मारा। दारू पिए ठंडी जा। बाबू हो। का? बाबू जानता, पैसे दे दे, आज ठंडी बहुत ज्यादा पड़त है। अरे तो पैसा से ठंडी जाए? हाँ बाबू जानता है, इतना बढ़िया जुगाड़ सोचे बाटी ने, अब्बे जाता ही लेके आवत ही है, ठंडी बिल्कुल लगबे न करे, उघर रहा उसे सोवा। हाँ। तब का? पहले बताए होता तो का इतना हम कपड़ा सपड़ा खरीदे झूठे की। अरे बाबू, आज हमारा दिमाग ही काम के है, हम कहे आज ठंडी ज्यादा बढ़ गया। हाँ। लेकिन हम जाई उहे लेहे आई जुगड़वा, ओकरे बाद कहा तही ने दोनों जने के बिल्कुल ठंडी अगर कहा लग जाए तो बिल्कुल न लागे। सही में? उघर रहे टहरा चड्ढी पहन चाहे जहाँ जा। तब तो बहुत रुपयों में लागत होए ना? बहुत रुपये ना लागे। तब? 500 खाली। 500 में ठंडी भाग जाए? बिल्कुल, 500 दा तू, अब्बे देखा। तो यार बड़ा दिमागदार है, हम कितना कपड़ा कुल खरीदे महंग महंग, उहे लिया होता पहले न। अरे बाबू, हमें पता ही ना रहा तब ना, ये तो आज लगा रहे भाई कि एक दिमाग कोई हमार काम के है ऐसा। बहुत निक सोचे है, तब तो हमहू ठंडी न लागे, हमहू ले आए ना। तोहू खातिर ले आओ, पैसवा दा, 500 में आ जाए दोनों जने खातिर। आइए। हाँ, दोनों जने खातिर आई। हाँ, तब ठीक। अब ला, हम तो सोचे ठंडिया तनी बढ़ी जात, कौनो जुगाड़ ना, तोहे लगे जुगाड़ बा जाना। अरे बाबू जान ला, बिल्कुल कहत ही ने, दा। ला 500। हाँ। बस बाबू, अब जात ही है, 1 घंटा बाद आवत ही हम, हाँ? हाँ, 1 घंटा, 2 घंटा, जितना समय लागे, लाद के ले, एक ठे हमहू के लाए, एक ठे अपनू ले आया। ठीक बाटे बाबू। हाँ, चला जा लेके आवा, हमहू के ठंडी से फुर्सत मिले। हाँ। इतना जड़ात है रतियो तियक ना। हाँ, बहुत ज्यादा जड़ात है कि। दुई कंबल ओढ़ी तबो जड़ात है, आ जो उहे जुगड़वा दे देबा, हमें ठंडी न लागे। कंबल उम्बल फेंका ही पड़े सब। हाँ। तब का? बस हम जाते लेके आवत हैं, हाँ? लेके आवा, ओकर तब प्रचार किया जाए, सब मनई के देवाई है ना? हाँ, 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 हाँ। हाँ, ओकर प्रचार किया जाए, ई चीज अगर आई जाए घरे में, ठंडी केहू न लागे, हम सब बताई देबे। हाँ, हाँ, अबे जिन बताओ, हल्ला जिन मचावा। अबे इन्हें बताओ। पहले अपने हियाँ आवई दे ओका। हाँ, पहले ओका हम यूज कर ले इन्हें। हाँ। जे हमरे ना लागे ठंडी, सब बताओ, सब खरीदी, कमीशन ले होए ओमें। हाँ, ई ना? अब वही सही जुगाड़ लगाए है। हाँ, बहुत सही कीन है, अब जब बताए दिए हमका। ठीक बाबू, जाई हम? हाँ, जात लेके आवा। हाँ। लेके आवा, तब ओकर प्रचार होई, वही में कमीशन काटा जाए, हमार कमाई बढ़े, ठंडी न लागे। आहा, बाबू से बहकाए के पैसा ले ले 500 और गए दारू ले ले बाटी है। ये ठंडी की जुगाड़ हबई की है, पी ले ससुर के पूरा नस नस एकदम गरम रहे, पूरा देह। अब बाबू कहे हैं, "हम ले आए, लेके चलब, देखा पीहे नाही, अगर बाबू के ले जावे तो बाबू मरबई करिहैं, उनके खातिर ले जाब ना, पूछिए कहते पैसा बाबू हेराई गया।" अब चलता है पी लेबे, पिए के बाद एकदम गर्मी करे देही में हमरे। आहा, अब तो ससुरे प्लास्टिक बोतले में दई लाग है, नहीं ज्यादा चटक होत है। अब भाई जहाँ रिस्क पिए, देही में गर्मी भै, फिर गए घरे। हाँ, बाबू हमरे सोचत होइहैं, कौन अइसन चीज है गर्मी में हीटर उटर लावे के बाटे क्या? अब 500 रुपये कौन हीटर आए, समझी नाई पाएन। पी ले, बस थोड़ बचा रहे भाई पिए खातिर, जौने रिच गर्मी हो जाए देही में। ए बुढ़ऊ। का? का बनाई आज खाना में? साग भात बने, और का बनाबू? साग भात? साग भात और जोन्हरी के रोटी, बजड़ा वाली। हमरे रोटी वोटी बनावे ना आवत, जोन्हरी फोनहरी के। केस नाई आवत? हमरे नाई आवत, हमरे नैहर में नाई सिखावा घर। जोन्हरी बजड़ा के रोटी हाथे कैसे पोई जात, मोट मोट रहत, खाए में नरम होत है। नरम होत है, हमरे बनवे नाई आवत, जा बनाई ली। तू सब वही बेल बेल पातर पातर पाथे, और दांते से फुटबे नहीं आई करत। अच्छा, छोटकऊ कहाँ गए? छोटकऊ गए हैं, कानी कहाँ गए हैं, हमसे पैसा ले कहन जाता है, एक सामान लाओ, ओका जेकरे लगे रहे, ओका ठंडी उंडी नाई लागत। हाँ, होटले पर से खाना मंगाई ले। होटले पर से? और का? होटले फोटले पे खाना ना आई बनवा। काहे के हम ना बनाऊ, मंगा ली है। मंगा ले, मैं खाऊ। ठीक, जाता ही बनाई देती, अच्छा चपवाई देती। अच्छा से बनवा रच के। और गए हैं, एक सामान लावे, ओसी ठंडी नाई लागत, तोहू दे दिए थोर के। लेकिन हम जोन्हरी की रोटी ना बनाऊ, हमरे बनवे ना आया। साग भात जाता ही बनवे। जा बनवा साग भात, ना आवत बनवे के जोन्हरी रोटी। जोन्हरी की रोटी खाता है, मोटाई गए हैं तब। हमार सब दांत कमजोर बाटे, हम सब मोट मोट रोटी खात कटे, पतर रोटी नाई कटत। हाँ, भाई से सो गया, जोन्हरी की रोटी खाता है। तबे हम सब मोटान जोन्हरी रोटी खाए, जोन्हरी दाना बड़ा बड़ा होत है, गेहूं पातर पातर होत है। बोला तहिन के बोला सहूर नाई ने। करे हेन टग रही है। का भा रे मोटके, बुढ़ऊ का जोन्हरी की रोटी बनाए खिया आया, उ कला कराई। अरे हमरी मैया, पिसनवा में कुल ओथा मिला दीन बा, हरदी उरदी। जहर मिला दीन है, अबे खिया दे तोहका दई के। हाँ, हम तोहका खिया देब, ज्यादा बोलू ना चाहिए, तो कैसे दबा देब। जा जल्दी से खाना बनावा। बनायत नाहीं हो, आपन बनवा, दुइ चूल्हा बा, बनाई लिया तीन चूल्हा पे। अच्छा, ई का बनवत है? एक नमक आई है। हम ना बताउब, तोहका याद ना, ना बताउब। बता दे तू ना, हमरा हिस्सा बनाई दू, हमहू खा लेब। ओहो, इनका मटका का खियाई हो? हाँ, डंगरहिया संटहिया, एका बनवत हुए। बनवत ही अपने खातिर कि तोहरे खातिर रे? अच्छा, जा, जा, खाना बनाई, जोंधरी के रोटी और साग और भात बनाई दे। आवा, बनाई देथी। हाँ, अपने तो काम न करबू, खाली ये बनाबू कुल। और का, हम अपने खातिर पकौड़ी बनावत ही। बनाओ तुम पकौड़ी कचौड़ी, हम जाते बनवाई। हाँ, जा बनवा। भैंसी तो नटे धर दबाई मर जाबे। अबे मुँह ना पिए, छोप देब ज्यादा बनबू। छप दिखाओ। जा, अच्छा। पी ले, पी ले, ओ मेरी रानी। बाबू कहिया से नया केवाड़ा लगवाए देहेन। बाबू, फूल छपवाए देहेन केवाड़वा में। पी ले, पी ले। अरे तू क्या यहाँ? हे दीदी, दीदी रे, हे दीदी। का हुआ बिट्टी? पता के घर में हिल गया बाटे। कहो निकरा घर में से, निकरा। तोहरे तनी हिम्मत, हमरे घर में घुसुर के बाटा है, के यहाँ तू? के यहाँ गो हमरे घर में आए हुआ? अरे तो लल्लन के बेटउआ ठेलैया है। ठेलाई हो चाहे ठेला दास हो, हमसे कौन मतलब बाटे? हम ई घर में ओलरे आइ गेल लप से। लेकिन ई बतावत जा, तू सब हमरे घर में काम करत हाथ गऊ है? अरे दजर के नाती, ई तोहर घर ना हमार है। दारू पिए है, भुलाई गए है। ई हमरे दीदी के घर है। ई के यही है? हमार बहिन है, काहे के? जा तई, जा जीजी के भेज जल्दी से। हाँ भाई, भेजे था भाई, तोहर अच्छा से मरम्मत होए, जौन पी के आई हमरे घर में घुसुरा है। भाग है, हट, हमरे घर में दीदी भाग, भेज, हट। हमन का पकड़े ही, जा, जा, जा। इनका छू जन, केवाड़ी बंद कर ले भाई, ना तो घर में फिर घुसुर जाई। हाँ, हाँ, तो जे देखी तो कैसे हम चोरावत हैं। ए, ए, का हुआ है? कौन है घर हमारे? हट, हट। अब आ, हटा फट चला जाए, यहाँ जबरदस्ती घर में जी नहीं ले। आवा, आवा, चला, चला तू, चला, हम बंद कर देता ही। परेशान कइ दू, हम गोबर उठावत हो, थक गई जान दो, अब तसला ही तोर लगे धई देबे, एमे अपन हगू अगू ठीक है। हाँ, सुनत रहू, बहिर भाई हो का? खाए के आगे रहबू बस। हे छोटकाऊ। का हुआ है? यही का करत हा? अरे, ये देखो, भैंसिया बाहर नीचे करे थे, हम कहे गोबर ही तसला में करे। बड़ा दिमाग लगाए हा। हवा एक जने घर में घुसुरा बाटे ना, ठेलई। ठेलई आई गए हैं? हाँ, दारू पी के घुसुरा हैं। के घर में घुसो, अपने घर में? अरे, मार बहिनिया वही वाला रही बाटे ना, तो हिल गया सोझे घरे में। दारू पी के आई है? हाँ। अरे, आज इनका ठेला हम मिले, ठेला कई देबे। चलो तो। चला। दीदी, जल्दी आओ, कितना देर लगाओगे? आ गए, आ गए। कहाँ बा? आ बाटन ठेल बंद की नहीं है। चला, चला, अंदर चल तो। हाँ, चला। अरे ससुर, साढ़े सोई के यहाँ को लड़ा है। चल बाहर। आओ, हाँ? बाहर जी। अरे, तो आज इनका मेरे गोड़ा हाथ से कह दे हम। चल, खड़ा हो। का हुआ है भाई के? क्या घर में हमारे लिए बताओ? भाई, यही तो हमारा घर आए ने। तोहार घर है? हाँ। तोहार घर है, चिन्हत है? अरे, हमें लागत ना, ओस ना पटती ना, हमें लागत हमरे बहिनी पटावे बदे दारू पी के आई है ना। ससुर, दारू पिया है तू? भाई, ये तो सब काहे हमरे घर में आके परेशान करता है? भुलाई गया तू? ऐसे बोला था, फोड़ देता ना। हम ओलरी रहे, धम्म से गिरे, हम सोचे काऊ बिलार उलार गिरे का। आज इनका बुझली जहाँ साट मार के दिमाग काम करे लागे। अरे काहे भैया इतना जुल्म करत आ गया ए, छिनरा हूँ ना, छिनरा ही देखावा यार, ये ना हमारे घरे। देखा ना, उ दारू पियत है, दारू पी के आए, दूसरे के घर और चिन्हत ना भी अपन घर दुआर। भैया, यही घर हमारा है ना, बाबू दरवाजा लगा हाँ, है। काश तोहार बाप ना महल बनवाए हैं, इनका वही रहीम बा। हाँ, करता है। आपन घर दुआर ना चिन्हा, सिर्फ मोहबाए हैं, बस बकनाए हैं। अरे, दारू को नशा में चलत है। सड़ुआइन जानता हूँ। खाए? इनका इन घर में बंद कर, इनका बताई तब भाई हम। ठीक बाटे जीजे, इनका हाँ, बंद करा घर में। इनके बाप को बुलाओ। हाँ, हाँ, बंद करा, हम आवत ही। हाँ, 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 बंद करा। आ दीदी, जल्दी आओ, जल्दी। ई दारू पी के लोंड बा करे, होश, होश नाई बाटे। जानो, जब दारू उतरे, तब होश नाई है। एकर बाप के गहन जीजे बुलाओ, चला। हे? का हुआ है? तोरे बाबू कहाँ गए? हमरे बाबू ही घर में तो है ना। बुलाओ तो, जल्दी बुलावा। बुलावत ही क्या? हाँ, आज हमार दिमाग खराब बा। ठीक, बुलावत है। हे बाबू! बाबू हो, बहरवा आवा के वाई बे, तोहसी मिलाई। के हन? चाचा, हम ही, चिन्हत नाई है का? चिन्हत है का हो? अपने बेटवा के छुट्टू छोड़े है का? केस छुट्टू गब सामान ले आवे, केस छुट्टू? सामान ना ले आओगे, हमरे घरे में हिल गया है दारू पी के। दारू पी के? हाँ, दारू पी के उल्टा रहन का दिन हमार घर आए, बाबू को दरवाजा नया लगा देनी, कुल का बोलता न हो जाए के। उ तो हमसे कहे पैसा जाते सामान लाओ, उसे ठंडी न लागे। हमार सनुआइन घरे में रहे, वही में डायरेक्ट घरे में हिल गएन। ये तो पगलाइ गे लागत बा। उनका तो हमार लतिया रहे, लेकिन तोहरे चलते हम छोड़ दे उनका, नहीं तो भाई बुजरी साट दे तो उनका करंट उघे। दे दे के रहा, जब पियर नशा उतरी, हमसे कहा कि जात ही सामान लाओ, ओका अगर ले लेबा, लगे रखे रहबा, ठंडी न लागे। हाँ, ठंडी तो वो दारू पिए हैं, उहे ठंडी न लागे। हमका मतलब उल्लू बनाए सी। चला जल्दी से हमारे घरे, हमको देखा पहले। चला लगाई चार हाथ में सही होइया। हाँ, आवा। ठीक है बाबू, तू जा, हम जाते हैं घरे में। हाँ, जा तू घरे में, तब देख का होता है, आवा। का रे दीदी रे। का हुआ है? मनइये पी के उही खटियो परा बाटे, अगर होश में आइगे, जौन ढोंढा लाई चूरा धरे हो, गट्टा सट्टन कुल ठूस ले। अरे भट्टा दारू पउबे न करी, हम ताला मार के धरे, जानू। अच्छा, तोहरे हड़ियो गगरिया में ताला डब्बो में? कुल में बाटइ। अरे मोरे बाप रे, हम तो आज पहली बार सुने दीदी, तोहरे घरे डब्बा उब्बा में ताला लागत है। हाँ, और का, हम अलग से जीजा बच्चा कउबो ना के, ओकर बपो के लिया के। आवा चाचा। हेवा, आई गए। आई गए जीजा? हाँ, आई गए। उनका घर में बंद करे हूँ ना। अच्छा, उन्हीं के बाप हन का? हाँ। कहो, बाबू को लागत है ना, कहो बाबू, तोहरे रचु लाज शरम नाई बाटे है, तोहर बेटो केहू घर में हिल जात बा, हमरे घर में हिल गया ना आज। कैसे घरे में हिल गए भाई? तो हमरे घर से आए, कहा जाते बाजारे सामान ले आवे कुछ, यही कहाँ चला आई? सामान ना। खम्मा ली ना दारू। दारू? दारू पी के आई या नहीं ले आए तो बाबू समझत ना है, तोहर दिमाग काम ना है, हमें लागत है। अच्छा, ये बताओ, अपने बेटो को सहूर ना सिखाया है तू? सहूर सिखावे का, हमसे कहे पैसा दे जाता ही बाजार सामान लाओ, ओसी ठंडी न लागे। हम पैसा देहे लेके आवे गया, लौटबे नहीं कि अबे तक। हाँ, वही घर में ओलरा बाटे न, कहाँ से लौटी ही? अच्छा, कहा के मतलब सामानवा लेके धरे वहीं। सामान कैसे कौन वाले ना, सिर्फ हथवा में शीशी लीन हन बस। बुढ़वा छठिया गया बाटे अपने बेटा के सथवा सथवा। हम पैसा देहे उनका सामाने खातिर। जल्दी चला वहीं। जा, बड़का सामान लेके बैठे न वही घर में, जा। देखी। हाँ, अगर जा, हमरा देखा। जीजा घर से कुछ भी सामान गायब भा, तब जान लिहे। हम पतोहियो कह रहे सामानो तू थोड़ दे देबे ठंडिये वाला, ठंडी न लागे। हे छोटका, जा बाल में कूचो ता। हाँ, जा, हाँ, कूच देब, चला बाबू कहते हैं तो चाचा। आवा। इनकर बुढ़ाऊ को हम करता है बस। चला, आवा। जानता चाचा? कहाँ बा? यही तू खड़ा घरा में है, तू देखत ना, हम निकारते अबे उनका हम। जीजा केवाड़ी खोला पहले। हाँ। आहा, देखा रे, मोर राम रजइया का दुबा पसरा बाटन है। चला। उही दरुइयो ना ना ये होई। देखा। अरे ठीक से खड़ा हुई, बच्चा ना वहाँ हो, तहार होसेवा उतार लेवे के जानत रहा है। का रे, हमसे पैसे ले कहे जाते बाजार ठंडी के सामान लावा, ये ठंडी के सामान लाए, का हुआ है ठंडी के सामान, कहाँ बा? बाबू, हम के अपने घर में से सब निकालत हैं। ये अपन घर ना होए पगला। हाँ? ये इनकर घर है, अपन घर तो अपने घरे बा। अपन घर ना होय? ये अपन घर ना होय। अबे दीदी, हमार कहीं इनकर झोपड़ी बाटे, मड़ही बाटे, जुग्गी, ई तोका पक्का और मड़ही में ना अंतर आवत। बाबू जानता है, जवन पैसो दे रहे ना, ठंडी वाला सामानो लाई यही है। का हुआ है? ला पिया बे, तोहरे गर्मी लागे लगे, पकड़ा पहले। तो दारू है रे पगला। बाबू, हमारे गर्मी लग जाना। ससुरे, का पैसा दे है, पैसा दे है, लाई है दारू, हमका पियावे दारू। हाँ, और मारा। दारू पिए ठंडी जाए, दारू पियावत ही हमका हो। चल, धर। ए बुढ़ऊ, ए, हे, हमरे घरे जिन मारे ले जा, अपने घरे मारा जाना कि नहीं? ए, मारा तो अब अभी तोरे घरे, तोरे घरे भले मार नहीं आई पाऊ इनका। ना, इनका घर ले जाना, हम मारे और जिन का होए, बतावा। पता लग के हमारे सब पिए हैं, मरे ही ने पिए हैं, इनके असर न करे। दुई हाथ तू मार देखा, मार देखा। हाँ, ये देखा, खाली इतना बड़ा केकड़ा मोहवाए हैं, कुछ न होए इनकरे, पिए हैं ना बे। बाबू, तू काहे मारत है? तो खातिर लाई दवाई पी लेता जवान। अब फेंक दे दवाई है, बस साटे यहाँ ससुरा, ठंडी की दवाई है, दारू है, पी के भैंस नाली मोल्टी गया। लिया के जाएंगे घरे, आजू के बाद अगर यहाँ दिखाई गया ना, हम नाक ऐसे छाड़ देबे का ध्यान दे रहा है। एक ये मुँह लग के मारे पटापट ना, मारे पटापट तब सही रहे। हाँ, सिर्फ कहा था मारे पटापट, अगर बचपन में शासन दिन होते, ऐसे न होते। ये बहुत ज्यादा बोलत है इन्हें। ओना घरे में हिले रहत बोले के। हम ओलरी रहे, आए घुसुर गए घरे में, लपस घुस चला घरे, चला तो का बस टांग देबू, चला। कहाँ? जना तोरा ठंडी न लागे। सड़ुआइन, तू मारबो? नहीं, हम ना मारब, ऐसे दरुआ हम नहीं हाथ लगाओ, मार हाथे के नहाई लगे ता। और का नहाए के परन का, चला। नहीं, तू मार को मार ले। नहीं, हम ना मारब, जा जीजा इनका। हाँ, जा तू घर में तू।